तो कितना दूर बा भाई? अरे यार, भागवत खाए चलता है, ये मुजरी में हेरे चलता है तो सब। 8 दिन से तोरे ब्योरा में खाना ना मिला बाटे। यार, पहले चला मुजरी में हेरा, फिर ओकरे बाद खाया। बता, बता, हाँ, ये जवन है, ये भात खाए। अच्छा सर जी। हाँ। यार, ये पुड़िया कितनी दूर बाटे? अरे यार, माथा जिन खराब करा, पहले मुजरी में हेरा, देखा था मर्डर हो गई बाबा, ना जवाब दे पउबा केहू। हाँ यार, लेकिन उहो के रहिए मिले। वो तो सही है। का बताई, बहुत अरे, गवाटी यार, इतना वो टाइम मगन देखते हैं। अरे सर जी, अरे यार, पेटवा में चूहा कूदता है यार, तोरे से बता। यार, पेटवा में चूहा कूदता है। अब तो बता, भागवत पुड़िया कितनी दूर बा? अरे यार, मुजरिमवा हेर ला, ओकरे बाद भागवत कथा वथा तो मिलते ही रहे यार। चला पहले मुजरिम हेर। अरे हम अरे राजू, अब चल ना पाओ भाई। अरे यार, पेटे में जान अरे यार, चला, चल ले बैठा, बैठो, खड़ा है। यार, दरवाजा मार के तोड़ देते हो, खड़े रहो। हाँ, खड़े रहो। मतलब यार, दरवाजे तोड़ देते तो हमसे कुछ भी करो बिना खियाए। हाँ, चले यार, हम बहुत ना खाए हैं, हमारा पेट फुल बा। हाँ। चला। चला। अरे यार, मारा की भाव की कंजा देख रहा। बताए न दे केहू से, हमार जियरा बहुत दुखाता है। कबे हमार चूती हुआ सारे, जब देखे यार पहले दाएं बताए रहे, वो बाहर देख के हाथ रहा ससुर। अरे, जानते हम बहुत डराए थे ना, जियरा हकर हकर करता है। तबे पैंटवा ही फाट गया भले, ससुर इतना डरात हैं। और का, वहीं पे बस फाट गई। देख मारा फाट बाटे, हमका ज्ञान जिन दा, ठीक बा? चुप रहा, चुप रहा, हम बात जिन के हाँ, ना कोनो सुन ले। हेलो सर, यहाँ पे दो तीन लोग हैं, यहाँ पे मर्डर के बारे में बात कर रहे हैं। हाँ, कहाँ बाटे? ठीक बा, ठीक बा, ठीक बा, आवत है। दया? हाँ। लगा तब मिल गए। के मिली? चला। बारी आ गई ना। चला। चला, चला। तैयार? जी, तैयार। तैयार। कहाँ है? सर, सर, इधर ही थे, इधर ही। इधर ही थे। इधर ही? हाँ, इधर ही। ठीक है, ठीक है, तुम जाओ, तुम जाओ, तुम जाओ। अरे सर, ये दोनों। Hands up, hands up, hands up. Sir, हमने कुछ नहीं किया। हमने कुछ नहीं किया। क्या नहीं किया, अभी क्या नहीं किया, अभी पता चल जाएगा। चलो, बाहर आओ। क्या मर्डर की बात हो रही है? बाहर, बाहर, बाहर। कहाँ? कुछ नहीं। मर्डर की बात कौन कर रहा था? अब वही ही रिंग पेलत रहा, पता चला है। बताओ, किसका मारे? अरे यार। केहू ना मारे सर, सही में केहू ना मारे। अच्छा, तोर से पहले बताओ, के यहाँ? सीआईडी। चड्डी बनने में सीआईडी बनता है। एकरे आँखी से कम दिखात है का? पेला ना तो गाड़ी में पेल देबी। बंदूकी देखा था, हाँ? मैं सीआईडी का औकात पता चल जाए तो होगा। जन बोतल देखा था ना, एक बोतल पिए, औकात बा तोहर पिए के। आज हम पियाई? अरे ना, ना, ना। सीआईडी से बदतमीजी? सर, जुबान फिसल गई, छोड़ दीजिए, प्लीज, प्लीज। तो अभी कहाँ मरे की बात हो रहा है? अरे सर, इसे ये भी नहीं पता है कि हम लोग अभी एक लाश फेंक कर आ रहे हैं नदी में। ये सर, ये बोल क्या रहा है? ये मारे। यही लोग मारे हैं। सही से नहीं बताएंगे। इनके ऊपर अपना पावर दिखाओ तो। सर, दिखाओ। हटो तो जरा सा। दिखाओ इसको, पावर दिखाओ। अरे यार दया, तुम भी ना। अरे सर जी, उठाओ यार, मोटा गया यार। ये बोल रहा है सीआईडी है, सीआईडी है। खाए खाए मोटा गया, मारबा बेइज्जती करा खत्म है, खत्म। सीआईडी है यार। बोला हम लोग मर्डर नहीं किए, देखा भगवान ने तुम्हें सजा दिया। पकड़ो, इन लोगों को पकड़ो। साग खाए क्या ये? अरे यार, हमका ना, उन्हन पकड़े गए बा, मर्डर उन्हन के हम पड़े। अरे। अरे, वही तो बात है यार, पकड़ो। अरे। बताओ, इधर इसको बाहर। अरे, मर्डर करे यार। चलो, चलो, अभी चलो। अभी पता चल रहा है। जेल में जब सड़ोगे तब समझ में आएगा। रुकिए सर, रुकिए, रुकिए, रुकिए। मर्डर किसने किया? आपने, आपने, आपने? नहीं, आपने। आपने किया है, ये सब ना होए आपने। तू के है सरऊ, तू के है? मर्डर तू के है सरऊ? हम थोड़ो करे, हम तू करे। हम सीआईडी है तू। यार, हमार नमो याद रहे, नमो बोलबे का हो है? इन्हन सारे लागत पी ले हैं ज्यादा। लखा भाई है, लखा। लखा भाई है। अबे औकात ठिकाने आई। तू ना समझ पाओ, उ लखा ना है कैसे? अरे, ऐसे उ लखा कैसे? अच्छा लोग। उसे तो मार दिया, अगर मुझे हाथ भी लगाया ना, भाई, बाकी हाथ तोड़ दूंगा। हो, हो, अरे, इसका हाथ तोड़। हाथ तोड़ दे, तोड़ दे। तोड़ दे, हाथ तोड़। आए, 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 आए। बस, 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 बस। सर, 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 बताता हूँ, बताता हूँ, बताता हूँ। कौन मर्डर किया? सर, वो उससे चैन लेत रहा, चैन बना ले देन, तो मार भाई। अच्छा, तो किसी का मर्डर कर दोगे उसका चैन लेने के लिए, हाँ? यही तुम्हारे बाप महतारी सिखाए हैं? क्या, काउ करी, पैसवा ना रहा। सर, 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 पैसा खातिर ना रहा तो चला, अब जेल में जब सड़बा तब पैसा होई। सर, 1 मिनट रुके, प्लीज। चला, चला। अरे सर, रुके 1 मिनट। सर, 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 तुमको तो फांसी तय है। पहले बात सुनिए, अरे, तुमको फांसी तय है। चलो, पहले इसको चल बे ससुर, चल बता ना, कल सार, सार कर। अरे यार, पहले बात सुन ले यार। हेलो गाइस, हेलो गाइस, तो गाइस, कैसा लगा हमारा वीडियो? अगर वीडियो आपको अच्छा लगा हो तो लाइक करो, कमेंट करो और चैनल को सब्सक्राइब करो। गाइस, अगर हमारी वीडियो में कोई भी गलती हो तो उसके लिए हमें क्षमा करिएगा, हम जल्दी कोशिश करेंगे उसे सुधारने की। तब तक के लिए बाय, नेक्स्ट पार्ट जल्दी आएगा। बाय। बाय।